रोशनी मम्मी कहे रहे देवरानिया के लड़की वो देखे भी नहीं, देखा देखत ही। पूछी रचे। हाँ रोशनी की मम्मी, और हमरे देवरानिया के लड़की वो देखो। काहे? पागल बाटे लड़कवा, दहेज वहेज केतना मांगत है। पगले उगले के लगे त नाय करवइया रहे, लेकिन इतना अनेत कइ दे हैं। ऐसा मत जमीन उमीन लिखाए लेत गन, पैसे वैसे बटबे नाय किहे। शादी के पहिले जवन जवन मोबाइल बड़की बड़की लेके टहरत हइन, हमार टूट फूट के बनवावे नाय जात बा। हम सब परेशान ही है। और वो मोबाइल लेके टहरत बाटे ने, महतारी बाप के रच के गमई नाय बाटे। हमार बिटिया का करत बा, समाज में ते डोलत है, इनकर बेइज्जती होत है। हाँ, चक्की पर रहत है, उ का करत है, पागल है, मान लो तौलत तौलत है। हाँ, बहिनी कई दे सदिये के जान, इतनी स्टैंडर्ड बाई, जींस टॉप पहिन के टहरत है, और बिना गाड़ियो चलावे जानत है, फिर न एहर ओहर होइ जाए। हाँ, चला कौनो बात नाई बाटे, जब पैसा कौड़ी नाई देत हाथ गन, इतनी अनेत के हैं, दिन रात सब ही घरे बैठे हन, कुछ होए वाला नाई बाटे, ते कितना नीक हमही शादी करबे। खेत बारी न रहे तबो चले, वैसे इनकर चलिए बाटे। जींस टॉप पहिन लेइहैं, आपन मनमानी घूमिहैं टहरिहैं, महतारी बाप का रच के गमई नहीं और केहू के सेटबे न करिहैं। ओ दिन बे भैंस चरइहैं, भैंस चराई संझक बांध के यहीं सोइहैं आराम से, कौनो मतलब नाय। अरे तो कहीं हमार बिटियो पढ़े जात बा, समाज में ते डोलत है, इनके लगे बेइज्जती होत बा। काने ओने सुनत है ने, पागल भले है, कनवा ओनवा सुनत है। हाँ, उ रूप रंग कैसन बा? अच्छा, गोर बा। चला, गोर ओर बाटे, दुअरवा एकदम उतरे, केहू कहे ना लड़किवा गड़बड़ बा ना, सज धज जाए त। हाँ, देखे थाउ ना लड़किये के, लड़किये त लप दिने सोनहन पास करिहैं। बड़ी बड़ी मोबाइल लेके टहरत हइन, पूछ जाए कहाँ पाऊ है, त कहीं हमार मामा देहन, हमार हावो देहन, और कहीं हाँ हमार भैया देहन है। तो अपन खूब ना आवत हइन बिटिये के, का जानी कहाँ से आन पान लेके आवत है, अपन बतियाए दिन रात, एहर ओहर लेके हरदम भागत रहे, एकदम बन्ने बन्ने जीव बियाई के बहिन आते ऐसन शादी होत बा। देवरनियो हमरे, उनके रचकेउ गम नाय बे। देख तू नाय मोटाई के पाचर गावत बाटी, जवन लाली लिपस्टिक लगाए लेही, जैसे लागे नहीं बिटिहनी भई बाटी। हाँ, कुछ नाय कहत, हमार बिटिया पढ़त लिखत बाटे, ऐसन नाय है, केहू कहे पर नाय मनती। जब पगला दुई हुचे लगाए हैं, जवन टहरत हैं, टहरवा मारत हैं, लहरवा मारत हैं घरे घरे, एहर ओहर न, तब अघाए जइहें त दुई हुचे लगाए पगला जइहें ते। दुअरमा उतरे जनाए थोड़ी नु पागल है। गोर ओर बा न, बरवा ओरवा जब फैशन ओशन में कटाए ले, एकदम हीरो जैसे लागे, बोले न बस, बताए देत जाए न बोले ओले का। हाँ, अरे बताई बहिनी, इतना छऊ बिवाइल है हाथ गन, एक काम नाय करतीन। 10 बजे सोए जइहें, उठिहें 4 बजे, कहिहें कि तोहई सब करा का, हम अभी ने कमात हाथ गा। आए पूछा, जब बढ़िया से काम धंधा घरे करत जाता, सब मदद करतई। हाँ, उनकर बिटिया बहुत बदमाश है, बहुत बदमाश, थोर के नाय, जींस टॉप पहिने, बिने ओढ़नी डोले, रचके लजा डेरात नाय। न एक दाएं डांटे मारे, कहिहें मॉडल जमाना आए बे, दुनिया भर के बिटिया जींस टॉप पहिनत बाटी। हमरे बिटिया देख बहुत जरत, वही नाते सोचत है कितना जल्दी घर उनकर छोड़ाई दे, वही जाए जैसे मन कहे वैसे रहे। हाँ, चाहे जींस टॉप पहिने, चाहे वैसे ही रहे, अब यही न रही, सही रहे। हाँ, यही मारे कहत है, जब अति करिहें, जौन लड़की कायदे से रहिहें, उन्हन के अच्छे ढंग से शादी विवाह होए। जब पैसे ही नाहीं बा, तो काई गई बाटी, उनकर जियरा ही नाहीं मानत बा। उड़े के बहुत मन कहत बाटे, अपन उड़ लें। अच्छा ठीक बा, रखत है, ओनहु आवत होइहें, चली कुछ दाना पानी उनका दे।